तोके बाजे गवनवा लई ना गए, लई ना गए, कुछ कही ना गए, धोखे बाजे गवनवा लई ना गए। 4 महीना ठंडी के दिनवा, अरे हमका रजइया बनवाई ना गए, बेईमान गवनवा लई ना गए। अरे मोरी मैया हो, बहुत जाड़ा होए लाग बहिनी। यह कौरे के सहारा है अब। भगवान भगवती माई जैसे अबही तक बचाए, वैसे 20 साल तक और बचाए लेतिउ, जौने 100 साल तक जी जाइत। बहिनी लोग, गर्मिया तो कौनो मेर झेल उठत है, लेकिन ये ठंडिया में ये बूढ़ पुरनिया लोग के बहुत गति होत है। अरे वाह चुगलहा काकी, बारे तो हयू कौरा लहकारी के। ला हमहू यही बैठ के ताप लेई। बड़ा ठंडी लागत बा। काकी, ई कहावत सुने हयू? ठंडिया कहत है कि लड़कियन का छुअब नाई, जवन का लागे भाई, और बुढ़ावन का छोड़ब नाई, चाहे जेतना ओढ़े रजाई। काकी हो, ई ठंडिया हमरे सबका खरती नाई है, ई बुढ़वन के लिए है। यह ठंडिया पार कइ लियो, जानो 20 साल तहार आयुदार और बढ़ी गए। हाँ, सही कहियो। देखत नाई है, कौरा बारे बैठी है, कौरा छोड़क मने नाई कहत है। तोरे सब जवान जुहान है, नया खून बाय, ठंडिया झेली ले जाबू। हमरे बुढ़वन के लिए ठंडिया काल है, पता नाई कब टुपकी जाई, कौनो पता नाई है। अरे काकी, ऐसा ना बोलो, चाहे केतनो बरसात का आई जाए, ठंडी गर्मी आई जाए, तहार कुछ न बिगाड़ी पाए। तू इतना जल्दी नाई मरबू काकी, अबही तू 100 साल जीबू काकी। अरे चाहत तो हमहू है कि अबही 100 साल जी, लेकिन यह जिंदगी के कवन भरोसा बा? इतना जुआ ठंडी होत बा काकी, आपन सलिया स्वेटरवा काहे निकाल के धरे हयू? का करी बहिनी, सलिया स्वेटरवा हमार गंदा होइ गया रहा तो पतोहिया धोए फैलाए दिहिस। कलियो नाई झुरान, आजो नाई झुरान, और एको हइयो नाई बाय, उहे एक्कै ठो बाय। देखा वही कई रोज में झुरात है। ऐ काकी, ठंडी महीना महिया साल स्वेटर ना छटुआवा करो। यक नाई छटुआई दियो, कहूँ 15 दिन तक ना झुराए, वही 15 दिन में कहूँ टुपुक गयू तब का करबू? अब का बताई तुहे, का भीजत है हमरे ऊपर। बारे तो हयू भाई बहुत मस्त कौरा। भतार काटो नहीं के, चिपाई मार के तपतिउ नाई कौरवा, का खिखी खिखी करे है? हम कहाँ खिखी खिखी करे है? यह तो कहे ना कि काकी कौरवा बहुत बढ़िया बारे है हो। जब तू नाई करत है तब के करत बाय खिखी खिखी? ई पिछवा के बोलत बाय खिखी खिखी? अरे मिसराइन भागो, वह देखो छपरवा ढड्ढू आए बाय ढड्ढू। अरे काकी, ई तो लंगुरिया ढड्ढू हुआ। नमस्ते हो बंदर मामा, नमस्ते। अरे मिसराइन, भाग चलो, भाग चलो, चलो जल्दी से घर में लुकाई जावा जाए। ये करिके ढड्ढुए बहुत मरकहा हुआ तो नोच नाची डरिया, भागो बहिनी। अरे चुप रहो काकी, अब्बे लुइहावे में बहुत मजा आए। कटहा है न पटहा है, दिवलिया क लाई वाई धरे है, बस रोटी वोटी। भतार काटो नहीं के, डर के मारा हिया हमार बोलती बंद भय बाय, यन्हे लाई बतासा सूझा बाय। हाँ हाँ काकी, रोटिया लइया ले आओ, अब्बे लुइहावे में बहुत मजा आए। और काकी, हमरे दिमाग में ही आई एक ठो बहुत खुराफाती आइडिया I. कवन आइडिया I गए रे भतार काटी? जल्दी से बोल। रोटी और लाई ले आओ, ऐसे लुइहावत लुइहावत अब ले चला जाए बनरा का मोटका घरा, मोटका घरा छोड़ दीन जाए। आ यका जनती न हो, मोटका और मोटका बूढ़ा केतना डरपोकनी है। अरे वाह मिसराइन, बहुत बढ़िया आइडिया लगाई। चल जल्दी से लइया आओ, बासी रोटी तो हमरे घर में हइये है, लाई थे अब। लुइहा, लुइहा बनरा, लुइहा। ले बनरा लाई, काल का भुजाई, लुइहा, लुइहा। ले बनरा लाई, काल का भुजाई, ले बनरा लाई, काल का भुजाई, तिली लिली बनरा खटाई खाई ले, ले बनरा लाई। आहो बाप रे मिसराइन, ले बनरा रोटी, काल के पोटी, ले बनरा रोटी। ले बनरा लाई, काल का भुजाई, ले बनरा लाई, काल का भुजाई। लुह, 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 ले बनरा, जाए, जाए, जाए। हाँ, हाँ, मिसराइन, वह देखा आवत बा। वह कूद के खटियो पाई गए। हाँ, हाँ, काकी, ऐसे लुइहावत, लुइहावत पिछोरवा कहीं चलो, मोटका घरा निकल चला जाए। हाँ, हाँ, मिसराइन, सही कहत ही। चलो, ऐसे पिछोरवा कहीं निकल चला जाए। बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे रजइया मा बहिनी, बड़ा नीक लागे। ऐ ओढ़ते रजइया जाड़ जाए भागी, रजइया मा बहिनी, बड़ा नीक लागे। ले बनरा, ले, ले, आई जा बनरा, आई जा, ले बनरा लाई, काल के भुजाई। ले बनरा रोटी, काल के पोटी, ले बनरा रोटी, काल के पोटी। हे काकी, यही पिछोरो धई दो मोटकी सोत बा अपन रोटिया। ले बनरा लाई, काल का भुजाई। हाँ, हाँ, मिसराइन, यही रचइया धई के चलो भाग चला जाए। आवे बनरा जोने नोचे मोटका कलिया, तब खूब मजा आवे। हाँ हो काकी, चढ़ी तो गए मोटका के ऊपरा बनरा। अब्बे अच्छे खूब नोचे तो खूब मजा आए अपने सबका। रजइया निकल गए। कवन हुए हमार रजइया खींचत है? ई बुढ़िया भतार काटी हमें सुख से सोहू नहीं दियती। अब्बे मजा आए जब मटकी का जुरवा उरवा नोचे। कवन हुए रे ई दतवा पीसत है? का बताई हम, ई बुढ़िया भतार काटी यस जीव हमार कचुआए बाई कि सुख से सोवे नहीं देत। हे चटपटा महारानी, ई बनरा निसियाई जात, अब मटका का खूब नोची डारत पटक पटक गिराई गिराई के, तो बिहान दुरदुरिया मान दीत तोहार। कहत है ई बूढ़ा भतार काटा भाग जाओ, सुख से सोवे दियो हम्मे, नहीं तोहार भलमनसी बिगाड़ी दियब हम। का भय मोटका हथियो, मार चिल्लाए डारत है। अरे मोरी मैया हो, देखो दादा, ढड्ढू आए बा, ढड्ढू हमरे मोटकी भैंसिया खटिया बैठा बा। ऐ जाबू ना तू बूढ़ा, यही खोपड़िया पर हमरे खिखी खिखी करे रहबू। अरे मोटका, हम नहीं खिखियाई थई, तोरे खटिया पे ये ढड्ढू आए बा, ढड्ढू बैठा बा। का भाई ढड्ढू बैठा बा? अरे मोरी बहिनी लंगोइया बाने रे, तो दैया का हुए रोज रात डरे रे, भगवान बचाओ हमें। अरे मोरी मैया हो, अब का हुए दादा, ये तो खिखी खिखी करत बा। भैया बहिनी लोग, आप सब तो देखबे किहो, मोटका के काम तमाम हमरे सब कइ दिहन। अगर हमार वीडियो आप सबका अच्छा लागे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, लाइक करे का तो जरूर न भूला जाए, लाइक कइ दीन जाए।